बन्ना प्रेम का बंधन निभाना, मेरे बन्ने का दिल ना दुखाना। बन्ना प्रेम का बंधन निभाना, मेरे बन्ने का दिल ना दुखाना। बन्नी खाना बनाना जाने नहीं, बन्नी खाना बनाना जाने नहीं, अपनी मम्मी से खाना बनवाना, मेरे बन्ने का दिल ना दुखाना। बन्ना प्रेम का बंधन निभाना, मेरे बन्ने का दिल ना दुखाना। बन्ना प्रेम का बंधन निभाना, मेरे बन्ने का दिल ना दुखाना। कभी रूठे जो बन्नी हमारी, कभी रूठे जो बन्नी हमारी, बन्ना हंस हंस के उसको मनाना, मेरे बन्ने का दिल ना दुखाना। बन्ना प्रेम का बंधन निभाना, मेरे बन्ने का दिल ना दुखाना। बन्ना प्रेम का बंधन निभाना, मेरे बन्ने का दिल ना दुखाना। उसे याद जो मेरी आए, उसे याद जो मम्मी की आए, बन्ना झट से मायके ले आना, मेरे बन्ने का दिल ना दुखाना। बन्ना झट से मायके ले आना, मेरे बन्ने का दिल ना दुखाना। बन्ना प्रेम का बंधन निभाना, मेरे बन्ने का दिल ना दुखाना। का भौजी, जंगर चोरई कई कई आइ पिछवारे बैठ गयू, न कउनो न काम न धंधा, आय? तुहे नाई पता है कि तोहरे नंद के देखइया होए वाला है? अरे मोरी मइया, देखइया होए वाला है, लागत है बियाह होए वाला है। अरे पिछवारे काम चोरी नाई करे आए रहन है, आए रहन साफ सफाई करे। हाँ, हम सोचन कि तोहरे ससुररिया वाले जो यहू ओरियन टहरत आइ जइहें, त देखिहें केतना झाल झुक्का बाटे, यही नाते साफ करे आइ गए रहन। ऐसा ना बहाना ना बनाओ भौजी। हाँ, तीनों भौजी लोग में तू ही एक ठो काम चोर हिउ। हाँ, काम चोराई के आई पिछवारे बैठी हो, हमें कुछ पता नाई है। ऐसन है, बियाह होई के जाए वाली है तू। ऐसन कुछ ना कह दियो कि हमरे दिल में तोहरे लिए हमेशा दर्द रहे। हाँ, हमेशा दिल और दगा रहे, हमेशा तोहरे तरफ हमार देखे के मन ना कहे। जात जात हमसे दुश्मनी लेत हिउ। आ कौन कही नाई करबू तो चली नाई, हमार महतरिया नाई बाटे का? तोहरे लोग नाई करबू तो नाई चली, तोहरे लोग के टांगे हींग बिकान बा का? हमार महतरिया जिंदा बा अबहिन। अरे महतरिया से नाई होत है, कुल भौजइया से होत है। हाँ, भौजइया से नैहर चलत है, महतारी जिंदगी कै दिन बाटे, भाई भौजाई से मिलके रहि जात है। हमरहू लोग के एक ठो भाई भौजाई है, एक ठो तुहू नंद हउ। हम तो जानी था तू नोखे के जनमी हउ, है कौनो से भौजाई तहार जो पटे, मने इतना काम करी थे दिन भर, रजाई में घुस घुस खाली दिन भर बतियाइबू, और एक्को काम नाई बाटे। है जाए के ससुररिया करियो, एक्को काम आवत नाई, ठीक से खाना वाना बनावे नाई आवत। वहीं बूढ़ा सुनिहैं ताना, तब पता चली, जौन खाली रजाई में घुसरी के बतुआए आवत है बस। इहे कुल तू देखबे करत हू, ताका झांकी करत हू ना, इहे कुल तू देखत हू कि कैसे हम बतुआत ही, काव करत ही, काव नाई करत ही। काहे ना देखी, बड़ी भौजाई होई, हमार नाई फरज होई, हमार नाई कर्तव्य हो, देखी त कि कौन तू मेरे बतियात हू, ना एको काम ना बूता। अरे तूहै बनावे खियावे के चाही, सोचत हो कि 10 दिन बियाह बचा बा तो बनाए खियावे के नाई चाही का, लेकिन अब की बिटियन के नाखूनवे टूटी जाई, बरवे झरी जाई, यही चक्कर में ठू कमवे ना करिहैं, गिलासवे ना उठइहैं। हाँ, कम से कम यही में सीख लियावे के चाही कि कैसे बनाई जात है, कैसे नाई। गोगा बसंता माई वही रहबू। अरे का होइगा जिज्जी, काहे तहलका मचा बाटे? अरे ललकी, हम पिछवाड़ा आ रहन सफावे, तोसे बताए तो रहन है। अया यार नक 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 कहत ही का कि तू काम चोरई कई कई आके बैठी है। अरे जिज्जी, यह सेम डायलॉग ये हमरे ऊपर मार के आई है। तनी हमरे नैहरे से फोन आइ रहा, तू इठो बतुआए का लागन, तुरंत ही नंद होए कि का? हम तो सोचे थे नंद नाई सवत होई है, नंद होए वही झार से आई है, वही गुस्सा ही हमार गुस्सा रहा जौन तोहरे ऊपर दिखाई है। ऐसा न, जैसे तोहरे लोग हमें देखा पसंद नाई करती हो, वैसे 10 दिन में हमार देखाई होइ जाई, ओकरे बाद हम बियाह कई के चली जाबे, जानियो। और तोहरे लोग से मतलब नाई रखब, कबो जिंदगी नैहरे नाई आइब। महतारी से मिलक मन कही तो कहूँ मंदिरे में बुलाए के मिल लिया भाई। ए दादा, हमरे सब मरे जात है इनसे मिले खातिन। आय तू नाई मरी रहबू हमरे लोग से मिले के, तो हमरे ही लोग कौन मरी जाबे मिले। आ तहार जबनिया जौन मेर बाटे, 10 दिन में बियाहवा होइ जाए तब्बे बड़ी बात है। अभिन देखावा भाई नाई, अभिन 10 दिन में देखावा होई, इतना तान तूरे लागू, अभिन बियाहो नाई तय बे। अरे मोरी मैया रे, हमरहू लोग एक ठो बिटिया रहन है, हमरे लोग का इतना जबान नाई चलत रहा है यहाँ। का रे कुलिन तोनन हमरे बिटियावा के झौ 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 किहे है रे? आई देखत ही सुनत ही दोनों मिलक घगोचे हमरे बिटियावा के। अरे अम्मा तू आई गऊ, बहुत ही अच्छा बा। ई दोनों जनी मिलके हमें घगोटे है, हाँ। अरे हम जानत है बिट्टी, हम वही सुनत है ये निकल लोग झर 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 झर। अरे ई जानो ओकरे महतारी अभिन जिंदा बाटे, हाँ। तोहरे लोग का लागी हमरे बिटिया कुछ करे का। हाँ। अरे बूढ़ा, अब्बे हमरे लोग करी ना तो पार ना होई। हम तो जानी था देखावा जब होई तो चैया पकौड़िया ताहत तोरे बिटिया बनावे ना आई। हमरे ही सबका देवे पड़ी, रचाई लो बिटिया के रचाई लियो। अब भगवान की कसम ना ताना पाई बूढ़ा तो हमरहू नाम का मटका है। तू अपने बिटिया का घर तू अपने बर्बाद करबू, तोरे बिटिया घर बर्बाद हम तोहरे ही हाथ रही है। तू बहुत गलती ढाकत ही, मने ये झरझरात नहीं, हमरे सब झरझरात ही। पता नहीं कै साल के हमरे लोग बड़ी होई, हम लोग के कामचोर फलाने ढकाने लगाई, तो हमरे सब कुछ कहब नहीं। अरे हमार चलै ना तो तोन्हन के बाँट के अलगे कई देई। अबहिन एक्को टका तोन्हन के नाम नाई बाटे, हमरे ही नाम बाटे। हाँ, चाही ना तो 1 मिनट में तोरे लोग घर से तोरे लोग का बेघर कई देई, जान लो। बेघर कई दिया भाई तो बिना घर के होई जाबा तोहरे सब। हाँ, हमरे बिटियावा का हिस्सा बाटे जतना तोहरे लोग के। अगर चाही तो हम अपने बिटियावा का हिस्सादार बनाई सकी थई। हमरे जीते हमसे पंगा ना लिहू। हम तो चाही तो बूढ़ा हमरे सबका बाँट के अलगे कई दियो। हाँ, तुहू अउर तहार बिटिया दोनों जनी रहो। अभिन देखैया नाई भाई, अब माई बिटिया केतना घमंड पारे होई गए। हाँ, हमहू चाही थई। हाँ, अब बूढ़ा कुछ सुन ले, तू आओ यार। अये सुनाओ ललकी, हमें तोसे डर लागत है का? डर लागत है? आजा फैसला होई जा, जौन होए वे खोई। हाँ, अभी हमरे बिटिया के देखैया नाई भाई, तोहन के झार होई गई कि इतना सुंदर लड़िका कैसे पाई गई, हाँ, और कैसे इतना बढ़िया घर बारी पाई गई, तोहन के जलन होई गई। हाँ। सासू झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना। सासू झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना। हमके अलगे कई दना, हमके अलगे कई दना। सासू झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना। सासू झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना। अरे लोटा लैला, थरिया लैला, बल्टियो लैला ना। अरे लोटा लैला, थरिया लैला, बल्टियो लैला ना। हमरे नैहरे के परतवा हमरे ओरियन कई दना। हमरे नैहरे के परतवा हमरे ओरियन कई दना। हमके अलगे कई दना, हमके अलगे कई दना। सासू झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना। सासू झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना। सासू झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना, हमके अलगे कई दना, हमके अलगे कई दना। सासू झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना। अरे नंदक लैला, देवरक लैला, बुढ़ऊक लैला ना। अरे नंदक लैला, देवरक लैला, बुढ़ऊक लैला ना। हमरे मम्मी के दमदवा, हमरे ओरियन कई दना। हमरे मम्मी के दमदवा, हमरे ओरियन कई दना। हमरे मम्मी के दमदवा, हमरे ओरियन कई दना, हमरे ओरियन कई दना, हमरे ओरियन कई दना, हमरे मम्मी के दमदवा, हमरे ओरियन कई दना। सासू झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना, हमके अलगे कई दना, हमके अलगे कई दना। सासू झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना। कहो भाई, काव हंगामा महासंग्राम मचा बाटे यहाँ? भला काव, यहाँ से बाहरे तक के सुनात बा, सब पूछत बा, काव होई गए, काव होई गए? ये बेटवा, इहे तहार मेहरारू भयो, सभे कहत ही हम्मे अलगे कई दना, हम्मे अलगे कई दा, बंटवारा कहत ही करे के। जो तुही ऐसे करमवा करे हियो, हाँ? मने छोटकी का देखा तू, टपर टपर जबान चलत है, नहीं का कितना गलती बाटे। हमरे सामने जौन है, और एका ललकी का उल्टा सीधा कही कही आई से एकर जबनिया नाई देखबू। अब अम्मा एकर जबनिया नाई देखबू तो केहू से पटी नाई, सबसे ऐसे झगड़ा होई। अब आज यहाँ करत या, यहाँ करत या, और जाए ससुररिया में ऐसे करी तब पता चली। का भैया, तुहू भौजी के भरे में आई गए है या? भौजी के भरे में आई गए तब भाई हमार शिकायत करते हैं ना? भौजी के भरे में नाई आई गई। हाँ, हमरहू आँख बाटे, सही गलत हम देख सकी थई। हाँ, अब माई खान हम अंधा नाई होई गई, आन्हर नाई होई गई। हाँ, हमहू बिटिया के बाप होई, हमहू जाने लागन है। हाँ, तोहार गलती सब नजरअंदाज कर दिया था कि चलो कुछ दिन में बियाह हो जाए, चली जाई, हाँ, यक्के बहिन, यक्के बहिन। लेकिन ये मतलब थोड़ी ना कि तू मुड़े बैठ जाबू। आज का तू यहाँ यस करत हो, बिहान के ससुराल में करबू तो इज्जत केकर जाई? हमरे सबका तो जाई, हाँ, हमरे सबका इज्जत नाई जाई। जानी थे नगिनिये भरे है ना तोहरे सबका। आजकल के बेटउए जौन है, वो महतारी बहिन के पक्ष में कहाँ रहत है ना? मेहररुआ जैसे चलइहे वैसे चलिहे मर्दवे, जानी थे। अरे बूढ़ा, मेहररुआ सही चलावत ही तब चलत ही मर्दे। हाँ, अब मने बताओ ले, आन्हर होई गए है सब है का? तोहरे ही खाली गलतियाँ तोहरे बिटिया वग नाई देखात, और सबका देखात है। हाँ। ऐसा नहीं अम्मा, हम जाइत है अम्मा, इनके लोग के बीच में नाई रहे के, जब हम्मे केउ पसंद नाई करत। हाँ। आ तुहे भतार काटा कम नाई हो, तोहरे ओर से कितना हम बेटवा पतोहे से दुश्मनिये ले, हाँ, तोहरे लोलवा इतना तेज भैया बाटे, का करी, तहार लोलवा चलत है तो हम ही खाली बर्दाश्त कर पाइब, और केउ नाई बर्दाश्त करी। हाय, तहार गलतियाँ हमहू जानी थई, हाँ। आ बेटवा पतोहन से दुश्मनी तोहरे ही नाते हुआ था, तोहरे ही नाते हुआ था, तोहरे चक्कर में। ई नाई सोचत हो कि 10 दिन में हम देखैया हो जाए, बियाह कइके चली जाबे, लाओ ठीक ठाक से रही, हैं? अरे तुहे कौनो कमी बेसी लागे, तू हम्मे बतावा करा, हम बड़ी होई, हम डांटब तो कुल नाई गुस्साई है। आ तू इन्हन के सामने इतना छोट रही हुए, तू हुकुम चलाइबू तो इन्हन बर्दाश्त करिए। भतार काटो तोहरे नाते देखो कौन दुश्मनी हुआ था और कौन दिन देखे के परत है। हाँ, अब समझ में आए ना तोहरे अम्मा, अभी तक तोहरे दिमाग में ताला लगा रहा है। हाँ, ताला लाग रहा था जब तक खोले ना। हाँ, पतोहियन का तहार दुश्मन नाई हो, पतोहियो तहार घर ही कहूँ है। अगर उन्हन कुछ कहा थी तो उन्हन के बाती पर अम्मा गौर करा करा। ई नाई जरूर है कि हमरे ही सब कुछ कही वही बात सुना। हाँ, आखिर में उ सदस्य नाई हो घर के। हाँ भैया, हमसे गलती तो भइबे कीन। हाँ, लेकिन का करी, अब इन्हें भतार काटो के हम समझाइब, अब कौनो से दुश्मनी नाई लेइहैं। हाँ। तो भैया बहिनी बाबू लोगन, हमरे बिटिया गलती है और रहे चाहे ना रहे, जब बेटवा तरफ से बोले तो जानो कि आपन जौन मत है तुरंत बदल देवे के चाही, नहीं तो बेटवा जितना मेहरारू कहिए उतने कुल सही कहिए। हाँ, हो सकत है बेटवा हमार ना झूठ बोले, बिटिया के हमरे गलती होए, हम जान ना पाए होई। तो भाई बहिन, ई हमरे वीडियो से ई सीख जरूर लेइहैं कि बिटिया के अपने जरूर गलती लेइहैं, नहीं तो हमरे खान बिटिया आपो लोग के बर्बाद होइ जाई। तो देखो भैया बहिनी बाबू लोगन, अगर यह बूढ़ा पहिले अपने बिटिया गलती ले लिए होती, हमरे लोग से ना झरझराती तो काहे इतना झगड़ा बवाल महासंग्राम हुअत? हाँ, तो भैया बहिनी दीदी लोगन, हमार वीडियो कैसे लगन? हमार वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके जरूर बताइए। हमरे वीडियो के लाइक कमेंट जरूर करिए, शेयर जरूर कर दइए। वीडियो जे ना सब्सक्राइब किए होई तो सब्सक्राइब कर दी। हमरे चैनल के भाई बहिन जितना से जितना ज्यादा जनी सब्सक्राइब करबो, आगे बढ़ाइबो, उतने हम आगे बढ़ब। तो भैया बहिनी दीदी लोगन, आप लोग का सपोर्ट चाहिए, आशीर्वाद चाहिए, प्यार चाहिए, तो आप लोग का प्यार विश्वास से हम आगे बढ़ब। तो अब हम चलित है, हमार वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।